बतावा हो, लड़किया खिलावे तो हम तरस जात हई हो। जेकर लड़किया हमरे घरे दुआरे आवन, सारे तो हम लोग खींच ले चला जात हन। अपने खातिर एकरे घरे लड़किया ना, ओकरे घरे जावे लड़किया तो नहीं जावे, कुछ कह दे, कुछ खियाए पियाए दे। बुढ़िया हमार एक लड़किया भाई मर गई। अगर नहीं हो तो आगे पीछे का लड़किया भाई अपन हो खिलाए हो गलती से। एके पतो आए बा, हो ना होत बा। देखा भगवान दया, देखा कहिया। हमें लागत अगले जन्म ए, बताओ, ए। का मतलब? ए, ए, ए। का बोला? उठा खड़ी पहले, तबीयत खराब होता है, हाँ? डॉक्टरी, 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 डॉक्टरी। एम्बुलेंस बुलाई? नहीं बाबू। हाँ, तब का, तब का? उल्टी होता बाबू। उल्टी होता, के तबीयत उल्टी होता? तबीयत खराब होता? नहीं बाबू, तबीयत ना खराब बाबू। हाँ? तब का, तब जल्दी बताओ। वो बाबू ना, हाँ। तू दादा बने वाला। हाँ। अरे, ढिक, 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 बूम रे, बूम रे, रे, बाल रे, हम दादा बने वाला है, हम दादा बने वाला है। अबे, पूरा गाँव में चल, पूरा गाँव में। ए, ढिक, ढिक, ढिक। ए, का? बूम रे, बूम रे, बाल रे, होली लगा के, होली लगा के, पापा, हमें रंडी मारी रे, हम पोता बने, हम दादा बने। अब खिलाई बुकी, अब खिलाई। बेटा, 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 बेटा। ए, ए, एक काम करो ना। हाँ, हाँ, बाबू। हाँ, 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 पूरा गाँव, सारे, पूरा गाँव में, ओके ना? अगर लड़की का एक कंधा बैठा, कंधा बैठा, करवाई, भले करवाई, बच्चे को पढ़ने वाले से बताए। लेकिन ओके, बड़े इतना बात, वहाँ फोटो वोटो लगवाए, बड़े जो घुमाई। और गाँव वाले दिखा, देख, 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 हमरे तोने कहा था, हमरे को दो लड़कियाँ ना, हम बहुत खिलाए। लेकिन एक बात बताऊँ? हाँ, का बाबू? हाँ, तू अब ना, आजकल लड़कियाँ होत हैं ना, सब एम्बुलेंस बुलावत हैं, हाँ। डॉक्टर लिया जात हैं। हाँ बाबू, हम के एम्बुलेंस जाए पड़े? ना, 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 तो एम्बुलेंस ना जाए पड़े। तो है ना, ये घर दवाई करो, ना तो बुढ़िया बा, ना? हाँ, हाँ बाबू। ना तोहार सास बा। हाँ बाबू। अब जवन हम कुछ है, हम ही सास है, हम ही बुढ़ऊ है, हम ही दादा है, जवन कुछ हम ही कहा। हाँ और हम बाबू। जैसे जैसे कहा वैसे से करे जाए। तो पहले नंबर देखा, दिन भर तोहई पूरा दुआरे पर झाड़ू मारे के। दिन भर बाबू? हाँ। हाँ, हाँ, हम दिन भर मार बाबू हाँ, झाड़ू, हाँ। झाड़ू मारे के और जवन असुआ हो ना, हाँ। जात हो ना, हाँ। ओके, चला के पड़ी। हम सबेरे सबेरे ओके पीसे के पड़ी, पीसे के पड़ी। ए बाबू, लेकिन ना हम जतवा पीस ना पाई बाबू। अरे बताओ के, हम बताए ओके, हम बताए कैसे पीसा जाए। तू हम बतेबा बाबू? हाँ, हम बताए। सबसे बढ़िया दवाई है उन्हें। हाँ। आज हमार बुढ़िया रहे ना, ये हमार बुढ़िया करत रही, वो कोई कबो ना लिया कि हम पता चल, चल बुढ़िया जाते हैं, लेकिन कतौ ना के, ये ऐसे लड़किया आयो के हम। हाँ, तो हम पीसब बाबू ना? हाँ, तू आ, पीसब। तू पिसवाई बा ना? हाँ, और बच्चे तो कहाँ गए, बच्चे तो? वो घर में बाटे। हाँ, ए, का, ए। का बताऊँ? घर में सुता है बाबू। अरे, सारे तो घरे सुता है। का बात बाबू? अरे, हम दादा बने वाला है, दादा बने वाला है। तू दादा बने वाला है? हाँ, बाबू ना जा। बाबू ना जा, बाबू ना जा। दादा बने वाला बाबू, दादा बने वाला। पहले, पहले, पहले पूरा गाँव, पूरा, पहले पूरा गाँव पे यार। हाँ, लघु दादा बने, लघु दादा वाला बने। सारे बहुत ताना कुल मारे, ताना बहुत मारे। ए, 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 बाबू, ए, दादा, ए। ए, जल, जल, जल लड़के बाबू, तो, ओ दादा बने। चाहे एक रात, चाहे दो रात, तीन रात। लड़का है बाबू, क्या लड़का है? तैसे बता रहे, हम कैसे बताइए? कैसे समझे? ए, ए, बाबू, हम दुआर पर बैठे रही। हाँ, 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 तू दुआर पर, हम दुआर पर बैठे रही। हमरे, आज हम 4 साल बाद ए दादा बाबू, ए, ए, ए बाबू, तू कैसे जाना? अरे, पता नहीं, उल्टी कर रही है, पूछा कि क्या बताऊँ? अरे, तो कर पेट खराब होके जाना। पेट ना खराब, तो बता कि अब हमरे लड़का वाला, लड़का वाला है, तब हम जा रही है। तू एक्सरे मशीन है क्या बाबू? एक्सरे मशीन ना, एक्सरे मशीन सबसे बड़ा एक्सरे मशीन उल्टी हो। उल्टी कर रही बताइए, हम लगे। ए बाबू, ऐसे बैठो रे। ए बाबू, हाँ, ऐसे, ऐसे बैठो। ए बाबू, वो गलाल बनाते। हाँ। वो का नाम, दिलीप। हाँ, का? आयल ना, वैसे बहुत उल्टी करत रहा बाबू। तब वो, ओकरे पेट में लड़का होता। दा, खा ले, छेना फेना इतना ज्यादा खा ले, छोला फोला खा ले, उल्टी करत हो, ओकरे पेट में लड़का। अरे बाबू, वो उल्टी करत रहा। ए बाबू, अब बटोर पे। आ, जा, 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 चला, जा, चला, जा, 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 जा। अब जाते चले जाए? हाँ, जा, घर जाते चलावा, जा। हम तब तू होइबे बाबू? हाँ, अगर ना एक बता दू बाबू, हमरे नाव था, हम चला जा। हाँ, हाँ, हम बोलाई बाबू ना। हाँ, जा। दवाई पिछवा बाबू ना। जा, जा। हाँ। ए, तो ये पूरा गाँव का यार, हम दादा बने वाला है, तभी छोटे बाटे है। ए, ए, आवा यार, ए, कुछ सबे आवा, सबे आवा, आवा, दादा बने। बने वाला है ना। दादा बने वाला है। बड़ा खुशी बाटे। अरे, दादा बने वाला है। हाँ, दादा बने वाला है। हाँ, दादा बने वाला है। अपने घरे ना ढोल मजीरे वाले भी ढिक चिक, ढिक चिक, ढिक चिक। ए बाबू, लड्डू है? लड्डू ना, लड्डू होए वाला है। और अच्छा, तो कौन महीने चलत है इसमें? हाँ, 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 हमार बता, कैसे बने चलत रहे? वो है 32, 32। कैसे हल्ला भा कक्का? हल्ला है कि रहते बड़ा। कक्का दादा बन गए। देखी। अरे, बताओ, लड़किया वाला दादा बन गया। हमरे तो रही होता है। ये होता है, मैं क्या कक्का कहते हैं? बाबू, बाबू। हाँ। ए काका, अब खुशी के माहौल बा कि नहीं बा? अरे, इनका खुशी के माहौल बा। हमारा ऐसा करा, ए काका, सुना, जौन 450 रुपया ला दे हमार। काका, ए दिलीप भैया, कलिए तो उल्टी करत रहा ना? ना देबे? कलिए जब बरतिया था। हाँ, तो भाई, चौथा में, पाँचवा महीने चलत है, अल्ट्रासाउंड कराए है, ठीक ठाक बा। कक्का बता दे, कक्का बता दे। अरे बहिन, बारे बाहे जौन था लाल है क्या मुँह? ना जिना के मेहरारू के मनसेधी हो। तब तू उल्टी करता तोरा ना हो लड़के का। ए, इनकर उल्टा दिमाग छेना ज्यादा खाए ले, राजू की आया है, राजू। तू मूर्ख आदमी है का एकदम? ए बाबू, का ए, ना उल्टी माहौल होता है, 150 दे। बीड़ी वीड़ी पिए दे कुछ। ऐसा बात पक्का ना? तोहार पतो काल करे बराते और छोला चाउमीन चाप के खाई ले और हजम ना बा, फेंक देस मुँह से उल्टी हो जाए। मारा तो उल्टी के ले वो सारे। ई का रे? दूब। ई का रे? दूब। ई का? पुदीना। पुदीना ना, ई का? दूब। ई का? घास, घास, घास। हाँ, ई घास है ना? हाँ। और ई का? ये पाथर, ई देख, ई पथरे जाम, पथरे, पथरे फेंक। ई हाथ, हाथ, ई हाथ। हट, चुतिया है तू। पथरे जाम, हमरे लड़ी, हमरे अरे, कबो पथरे दूब जामत है, बौराई है तू, हाँ, कबो, कबो जाम जाते, ध्यान देखा करते, ध्यान देखा। कक्का, जब अगर होबो करे, हमने खियौबा, खर्चा पर्चा करबे? खर्चा पानी पहले देख, पहले अपने पतोह खिया ले, आओ खा ले, अपना पोता खिला ले, जब बचो छे ना, एक लड्डू तूने खिया दे, मुँह मीठ हो जाए। खाली एक लड्डू खिया? हाँ, एक लड्डू, एक लड्डू खिया, अगर भाव ना मुँह मीठ होए, जमा चूर फूर है ना। अम्मा खिएबा बाबू ने। इससे अच्छा तू 1 किलो चीनी ले पूरे गाँव घाटे ए काका, बांट दे। जब होई जाए ना, होई जाए तोहरे कोनो पोता, हम लड्डू छियार खियाई देबे, जब होए तब न राजू बतियावत है। पोती होए तब कक्का? बाबा ताना मार। तब, तब, तब। बाबू, तू ताना मारे। अरे सारे को करना, ताना मारने करे, वो सारे कुछ छूट गया भाई, देखा ना। हाड़ी ना पे निकाल गाला सार। ए, काका, कै दिन में भाई? कितना दिन में? 32वाँ चलत रहा। तेरी पगले की 32वाँ चलत है। अबे नहीं मारा, अबे नहीं, अबे। मारा, मारा, काका। इन्हें मारा। अच्छा, नहीं बाबू, तीसरा, तीसरा, तीसरा। तीसरा मारा। नहीं, तीसरा ना चलता है। तीसरा भुलाइए, आठवाँ चलत है। आठवाँ चलत है। 30 दिन बाद आए काका? हाँ, 3 दिन आए, एक महीने बाद, जो। हाँ, वह 30 दिन। हाँ, जो। हाँ, 30 दिन। ठीक है, और रखे रहा बचाई। हाँ, जो। हाँ, लड्डू बटाई, गाँव भर चिल्लाई। लड्डू बटाई, लड्डू बटाई। वो व्यवस्था रहे। हट। वो क्या व्यवस्था रहे? खुशी माहौल है, पी ले भाई। नहीं, नहीं, नहीं। चल, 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 चल। कहाँ गए? चल, चल, भाग, भाग, भाग। अरे बाबू, पूरा गाँव वाला करे, ये खाली ये तीन जने आए। तीन जने यार, कहाँ गए? हम पोता बने वाला, अब दादा बने वाला है। सामने क्या मारा था? ए बाबू। हाँ, अरे, और तो जात पीछे। बाबू जतवा। आजा, तेरा, आजा, तेरा, मतलब, पहले ज्यादा पीछे, ज्यादा, ज्यादा पीछे। ए, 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 चल, चल, चल। हाँ, बाबू। ए, बाबू। हाँ? हम जब इतनी बड़ी रहे ना, हाँ। हमार माई वही पीसे ना, हाँ। बाबू गाना गावत रहे जब पीसत के। अच्छा, गाना गावत रहे? हाँ, बाबू। गाना शुरू का बताओ? आओ बाबू। हाँ, गाई। हाँ, बाबू, गावा, गाई, गाई, पीछे जाए। फुलवा बरसे मोरे अंगनवा के बटोरे ना नदी। फुलवा बरसे मोरे अंगनवा के बटोरे ना नदी। ई मेहरारू साथे का करत है? हाँ? मार के का उड़ाई दे तो। का बे? हाँ? अरे उड़ाई दे, मेहरारू साथे का करत है? का कहे थे किसको? ई मेरा देखा सारे? आय? कि हमार पतोह देखा सारे, ई मेरा देखा मतलब, हाँ, पतोहिया। हाँ, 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 मैं चला। और चलो बाबू। मतलब पतोहिया से तो का करत है? हाँ? ये कह रहे कक्का कि तहु मेहरारू हो गया का एकदम अब? का कहे? हमार पतोह सारे, चाहे हम जात पिसवाई, चाहे गाना गवाई, चाहे कुछ कही, चाहे से मतलब, तब फिर का करे आता? ई जात होता, पता चक्की खुली के बाद सब जाते पिसाए, घर घंटी घरे घरे फैला बा। ई जात चक्की का करे तू पिसवावत है, का दे ए ना देख पिसवावत है हम, हाँ। कि हमरे पतोह के पेट में लड़किया बा। ए नाते दुआर बटवाई, पिसवाई, काम करवाई, कुल करवाई, तब जाके लड़किया तब ए, ए, कक्का, गई जमाना का, जाना? अब मेहरारून के जाँत पीसे से ना लड़किया बच्चा कुल खराब होइ जात हैं। हाँ? अब उन्हें डॉक्टरी देखावे के पड़त है। जब एक महीना के होइ जात हैं, तो डॉक्टरी जाके नाम डलवा जा, उन्हें आयरन, कैल्शियम, टॉनिक, हर एक विटामिन चले, हाँ। तब लड़किया परिपक्व रहे, संतुष्ट रहे, तब जाके पैदा होवे। और जाँत ऐसे पिसवाइबा, आगे से पीछे से निकल जाए, जाने? इतना जनता, जमाना बदल गयो कक्का। वो बताऊ? हाँ, हम ना जानी बाबू भाई ने। सही बच्ची? हाँ। एक काम कर, बहुत गलत कह रहे पतोह, जब तोसे हम जाँता पिसवा के लड़के के वहाँ कुछ हो जाए, एक काम कर, तू कुछ नहीं कर, तू कुछ नहीं कर, खाली तू खा के सुता, बिहान चल, हॉस्पिटल चलो, तो दे। चलो, ठीक बाटे बाबू। सेव संतरा कुल खियाई ना? हाँ, कुल फल फ्रूट खियाओ। अरे बाबू, तो हमें ना बाबू, हमें वाला ना, इतना ना बर्फ ना, खाली जूस लिया। बर्फ बनवा किन जूस पिया, एक गलती कर दो फिर। लड़के गल जाए ना? हाँ, बर्फ ना, खराब हो जाए, खराब हो जाए, बर्फ ना, सादा, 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 सादा। ना, हमें तू अनारे वाला जूस लेता। हाँ, हाँ, अनारे। चल, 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 तो दुकान दिखा दिया अनारे का। हाँ, जा, जा, जा। बाबू बताए ना, मैंने सब्जी करना था, हमें चाट लिया करा। समोसा। समोसा, हाँ। हाँ, हाँ, जा, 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 जा। हाँ, जा,